अरे जीजा, छोड़ दियो, मारिन डरबो हद बनाई का, छोड़ दियो जीजा, बहुत जोर से लागत है, छोड़ दियो ई। आ तुहें मनई बनाइ दी तब छोड़ी, तू ससुर बहला कम कर सारे भोजा छोर। हमार मौज लेहैं सार नहीं कहे, यतना बड़ियन के हसब हैसियत होइ जाए कि ये झंझटी पाड़े के मौज लेहैं। दफा होइ जाओ, जब तक हम यहाँ से चला न जाई तब तक तू देखाए न पड़ जाओ, नहीं मार झापड़, मार झापड़ तोहार मुँह भर करिया कइ देब ससुर नहीं कहे। चरकट सारे बहला देस के चले हैं हमार मौज लिए सारे आए। मने हिम्मत तो देखा इनका। हाँ, हाँ, अरे, अरे दामाद जी, काहे हलाल किहे डारत हो दैवा का बेचारे कहिया? छोड़ दियो भैया, अरे छोड़ दियो बाबू, केतना मरबो। यक्कै ठो हमरे लड़िका है, मारि आन्हर कइ दियो का बे नहीं। छोड़ दियो भैया, हे बाबू, तोहरे गोड़े गिरी, छोड़ दियो दामाद जी। यक्कै जने बाटे तो एकर का मतलब हमरे मुड़वा चढ़ि के नचिहैं या, आय? हमहू तो यक्कै अकियल दमाद बाटे ने घर के, तो एकर का माने होइ गए कि हम जौन मन कहे तौन नहीं करे लागब हियाँ आए के? समझाइ लिहो, नहीं मनई घत पियस अइहैं हमरे साथे, नहीं हम बहुत टियर मनई हैं, का बताइ देत बाय। अरे तब यस कवन गलती वह कइ डारिन है भैया? जैसे तू बड़ा बड़कवा हो, अगर लड़िका कुछ लड़िका कइ दिए तो का मतलब ओका मारि आन्हर कइ दियो? तो ई गलत बात है भैया, थोड़ा बर्दाश्त करे के चाही, नजरअंदाज करे के चाही लड़कन पड़कन के गलती। बात का समझो भैया, यह में नाई ठिकात है। अब ई कवन तरीका हो, मैं बताओ, घायल कइ दियो का बेचारे कहिया तू? कौने लंग से ससुर लड़िका बेलगात बाटे तुहैं? बियाह भवा तब तक पाँच ठो लड़िका के बाप होइ गए होते हैं। जीजा, पहिले तो ई डिसाइड कर लियो कि हम तोहार सार होई कि ससुर होई। मने बिनई बिनई इतना मार तू हमें मार दियो, जितना हमरे दादा नाई मारे रहे आज तक। ई कवन तरीका हुए? के मार दिहिस गोगे कहिया, आय? अरे अब काव कह देई पहले बाबू, यही हमरे दामाद जी हुए। पता नाई काहे जब से आए है तब से रिसिहाए परा बाटे, संझा से सब एन्है मने डेराए डेराए घर भर रहत है। वो देखो भिनहवा उठे गोगवा कहिया मारि आन्हर कइ दिहिन है। अब काव कह देई, कुछ कहा सुना ठिकात नाई है। तब कहो तबलदार भैया कि गवहिया गोगे का मारि आन्हर कइ दिन भेनाई भेनाई, तब गलत है। कहो गवहिया, जैसे कहावत कही जात है कि सारी खुदाई एक तरफ तो जोरू का भाई एक तरफ, तू अपने सरवै का मार झापड़ मुहा लाल कइ दिहो। कहो भैया, ई तो नाई समझे में आए भैया, गलत बात है, चाहे मानो चाहे न मानो, लेकिन एका बहुत ज्यादा गलत कइ दिहो तू, ई नाई शोभा दियत तुहैं। मने हमरो कुछ सुन लेबो कि पहलवा जज बन जाबो तोहरे सब, हाँ? ना, ना, सुनब तो जरूरी है। का भय रहा गवहिया, काहे का तू एतना कोपि गयो भैया? जाए घर भर जौन है, घर तो बनवा लेहे हैं 3 बीघा मा, लेकिन लाटरिन बनवाए हैं यस कि वकरिया दरवाजा मा कुंडी लगावे भरिया दाम इनके नाई जुहान। आज तलुक नाई जुहान, बियाहे मा आए रहन तब से वमहन देखे न कुंडी नाई रहा, आज तक कुंडी नाई है। वमहन हम गए रहन लाटरिन करे, तो जब कुंडी हइया नाई बाय, तब खन दरवाजा पकड़ी थे, तैका फिर सीटी बैठी थे, खन दरवाजा पकड़ी थे, खन सीटी बैठी थे। पूरे पूरे 1.5, 1.75 घंटा लाग गए हमें फारिग हुए मा। और जब फारिग हुए भयन, तब थाह लागत बा कि वमहन पनिया नाई है। पूरे पूर 3.5 घंटा से वही लाटरिन के अंदर हम बंद बाटेन, वहीं से चिल्लाई थे कि "चो पानी दे दियो, पानी दे दियो।" यह सार यहीं टहरत हैं पूरे मोहारे भरे, बिल्कुल सुनि के नाई तैयार बाटे। तब केतना देर के बर्दाश्त करी, हाँ? केतना बर्दाश्त करी, कुछ सीमा है? यही गर्मी में यहाँ हम 3 घंटा से बैठा सरित है वही लाटरिन के अंदर। अब का सुनि के तैयार नाई कि लाओ पानी दे दी, धोए लिए ये बेचारे। तब उन्हें मारी न तब का पूजा करी, इन्हें बहरे आए के हम। और ऊपर से आए हैं तब खिखी खिखी हंसत हैं ससुर हमरे समाने, दांत देखावत हैं। तब यह गलती पर हम नाई छोड़ पाई। यतना ज्यादा बर्दाश्त करे क्षमता हमरे नाई बा, वतना जो बर्दाश्त करिहैं तो इनके दादा करिहैं, हम नाई करब। और अब जौन कहे तवन साफ। हाय रे दादा, बताओ, यह घर का बड़ा बड़कवा दमाद और 3, 3.5 घंटा लाटरिन में बंद रहे, ई तो भारी अत्याचार होइ गए, पाप होइ गए बहुत बड़ा। कह गोगे, मने तू यह मेर नाई सुनेउ भैया, ई तो गलत बात है ना। अब यतना बड़ाहिल गलती कइ देबो तब तउ केउ मारिन बैठी, चाहे जतना संतोखी मनई होई। और दमाद जी तो भाई कुछ टेंचर मनउतउ बाटे, एहमे नाई करे चाही तुहें भइया। साहब, घर का दमाद उमाद जब आवत है तब आदमी उनके तनिका ख्याल राखत है, उनके दिशा मैदान जाए के, खाए पिए के, सोवे के, बिस्तरा उस्तरा कुल व्यवस्था करत है। और तू यहमे नजरअंदाज करे लागे इनका, ई तो गलत बात है। महन तो गोगे के साफे साफ गलती बिलगात बा, ई उचित नाई है। अरे तब हम काने में लीड लगाए रहन काका, गौनई सुनत रहन। जब तनिका भर हम्मै थाह लाग होत कि जीजा पानी मांगत हैं, तो हम तत्काल देहे न होइत लाइ के। हम मुँहे मुँह कहे जाइत है कि काने में लीड लगाए रहन, जीजा नाई सुन पाएन, और अब मरते जात हैं। उन्हें निहुराए के हमें पिठिया मारी, मैं कम से कम 20-22 घूँस आए है। तब तो कुछ ज्यादे मार दिहिन, इतना नाई मारे के रहा, दो चार छह झापड़ मार के छोड़ दे रहा दमाद जी। अरे महन गलतिया तोहरो है दमाद जी, जैसा जब मनई लाटरिन वाटरिन के अंदर घुसे तो ओका सबसे पहिले पानी चेक करे के चाही कि पानी है मौजूद कि नाई है। अब ई तो गलत है ना कि पहुँचो खट दे तुरंत हिसाब किताब सेट कर लिहो, अब बाद में थाह लागे पनिया नाई है, तब तो मामला गड़बड़ाइ जात है भइया। तब यका कुल जाँचे परखे तोहरो तो आखिर जिम्मेदारी होत है कि नाई होत है? नाही काका, ई तो तू गलत बोलत बाट्यो। ऐसा कहूँ बहरवासु बात हुए, रेलवे स्टेशन, बस अड्डा, तब हुआँ चेक वेक करत है मनई। अब ससुरारी में आए के थोड़ा के जाँचत परखत है, यका तो घरवालियन के जिम्मेदारी है, ससुरारी के मनइन के कि वह जाँच परख के पहिले देख चाख लिए कि लाटरिन साफ सुथरा है कि नाई है, पानी धानी है, साबुन है कि नाई है। ई कुल काम तो गोगे करे चाहत रहा। ई गलत किहिन है गोगे। बाकी हाँ, जैसा दो चार झापड़ मार के छोड़ दिया चाहत रहा, तुहूँ कहिया दमाद जी, इतना नाई मारे के रहा। उ ढेर होइ गए थोड़ा के। फिर वह जबरदस्ती वाली बात कही चालू कर जाओ तोहरे सब। पहिले जान लियो पूरा मामला, ओकरे बाद बोलो। हम इनके हियाँ संझा का आयन है। अब हम रुके का बिल्कुल विचार में नाई आए रहन, न कौनो हमार मन रहा रुके का। लेकिन अब कहिन कि हमरे बुद्ध का विदाई होत नाई है, तो हमें रात में रुके के पड़ा हियाँ। और रात रुके के मतलब ई भय कि हमें एक ठो खटिया दइ दिहिन है, वह बहुत ढंग के नाई रही, चुर्र चुर्र बोलत रही ससुरी। और पहाड़ ना एक्को पंखा, न बेना, न मच्छरदानी, सारी रात इतना मच्छर हमें काट डारेन कि मने हम रतिया भर साँड़ बहल्ला घत बैठा रहन, यक्कहु मिनट खाती आँख आँख नाई धरन, सारी रात हमार बैठन बैठे कटि गए। अब पिटकुआ अब तो हमरे वहीं से लाग रहा, और ऊपर से लाटरिन में 3-4 घंटा हमरे, मने देखत हो हमें बिना नहायन हम नहाए लिहन है, ऊपर से निचवा तक भीज बाटन, तर होइ गयन पसीना से। तब अब ये पहाड़ ना मारी, तब यतना सोझ मनई नाई बाटे झंझटी पाड़े। मतलब भरतिया हम मनावत हैं, कौनो हल्लुक मनई हम नाई बाटन बहुत ढेर, ठीक है? राम, राम, राम। ई तो भाई गलत बात है। तबलदार, मैं तुहें यका कुल देखे समझे के चाही भइया। ई तो तू बहुत ज्यादा गलत कइ डारो। मैं बताओ, मान बाभन मोहारे पावे और रात भर का मच्छर काटे मार के एकदम से। ई तो बहुत ज्यादा गलत बात है। आखिर तुहें नाई लागत कि गलत होइ गए हो? नाय काका, तू समझ नाई पावत हौ। हम तत्काल जैसा यह बोले तैसा जान गएन कि एकरे पीछे का बात रहा। असल में ऐसा ही गाँव में चुअर चकार बहुत उधिरान है काका। घुल्लारिया के भैंस खुलि गए, तैका बहुअरिया के गाय चोराए लइ गए, तमाम सियन ही कटि गए। चुअरी के कौनो उअर छुअर हइये नाई, एतना चुअर ऐसाइत भदरान है कि कहूँ घुसर जात है। और हम सोइत है मशीनी पर खेत बारी रखावे के चक्कर में। यह हाल में यही गोगे रहे घरा। अब ऐसा लड़िका परिका हुआँ जल्दी आँख लाग जात है, नाई जाग वाग पौते। यही मारे जान बूझ के दमाद जी का बियना मच्छरदानी न दिहिन होई कि ये जागा करिहैं तो कम से कम घरा के रखवारी करा करिहैं। तू समझाओ यका काका। अब चौकीदरवा जौन सार के रहे गउँवा भर मिलके, ओकर सारे के तबीयत खराब, ओकरे टाइफाइड होइ गए है, तो वो अउतै नाई है। यही नाते दमाद जी का बेना वना न दिहिन होई, तू बात का समझाओ। अच्छा, अच्छा, तो हम चौकीदारी पे लगाए रहे तोहरे घर भर, नास बनाई का धसी न गयो तू परिवार भर, मने मनई हुए तरसत रहे तोहरे सब। आज हम कसम किरिया खाए लेत बा कि अब अपने जिंदगी में दोबारा तोहरे मुहारे पे हम गोड़ भर नाई धरब जीते जी, एका जाने रहो। देखो यह जबरई, हम इनके घर का चौकीदारी करे लायक रह गएन है। अब इनका हसब हैसियत है हमसे चौकीदारी करावे के। हम झंझटी पाड़े हुए जाओ, थाह लगाई लियो हमारा औकात। 120 बीघा भुइँ जोत्या हन हम, बीसन ठो हमरे जनावर है, तमाम धन दौलत हमरे, अकियल लड़िका बाटेन अपने घर के। तोहार औकात रहा हमार बियाह करे के? एकदम कई लई गयो हगत में बटाइल माल लिहो तो हमसे चौकीदारी करइबे करबो तू महारे बलाए के, और का करे लायक हो तू? नाही हो दमाद जी, एतना खतरनाक कसम किरिया ना खाओ, निबह नाई पाई, कौनो मेर मा नाई निबही। जैसे जो तू अपने मना से हियाँ ना आवे चाहबो, तो जबरदस्ती तुहें आवे के पड़ी मेहररुआ खातिर। बिना हियाँ आए नाई चल पाई भैया, यही से कसम किरिया ना खाओ। हाँ, थोड़ा गलत तो किहिन है यह सब, बाकी एका कुल बर्दाश्त कइ लियो। ऐसा यक्कै ससुरार तो होत है, मनई को 10-20 तो होत नाई। तब ससुरारी में थोड़ बहुत चलत है भैया, बाकी ऐसा चुप्पे बर्दाश्त कइ लियो। कहूँ कहबो तो बेइज्जती होई तोहार तमाम। अपने इज्जत आबरू खरती कहूँ कहे सुने में ना बाझो। दुई एक दिन याद रही, जहाँ मेहरारू प्रेम से खाना दाना बनाए दिहिस, कुवर वर मीजिस, तहाँ भुलाए जाबो कुल, टेंशन न लियो। ना, आजु यका तिलांजुल दइके हियाँ तब जइहें झंझटी मारे। दोबारा अपने जिंदगी में हियाँ गोड़ नाई धरिहें कौनो कर्मे, ठीक है? मैं देखा है जबरदस्ती इनका। मैं एक ठो लड़िका के हमरे मार पीट तो लिहाओ मतलब भरे के बाबू। अब आखिर काव करे चाहत हो? अब संतुआ कइ लियो, जवन भाई तवन माटी डारो, चलो प्रेम से दुइ लोटा नहाओ, दुइ कौर खाओ और बैठो, तब तुमसे प्रेम से बात करी। ई कुल गलत बात है, इतना खतरनाक कसम किरिया ना खाओ भैया हमार। ना, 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 कौनो कर्मे न मनिहे झंझटी मारे। हमरे घर के अंदर जौने दरवाजा के पल्ला छोट है ना महारा, तौने में हम घुसरित नाई कि हमें निहुराई परी। और तू चले हो हमसे बात बतुआ, मारे बेइज्जत कर डारे हमें महारे बलाए के। रात भर यहीं हम कुल झिमरियन मच्छर काटत काटत हैरान होइ गए। ओकरे ऊपर से चले है ज्ञान दिया हमें। अब बस चुप होइ जाओ, हमार मेहरारू बुलाओ बहरे, जाई हम अपने घर का। यहाँ हम इतना सत्यार नाई बाटेन जौन तोहरे मुहारे बैठ के यहाँ पंचायत करब। नाई हो दमाद जी, से बड़ा बड़कवा मनई हुआ, तू मान बाभन हुआ, अब माफ कइ दियो, माफी दइ दियो भैया। एतना चलत है जैसे अब लड़िका हुए कुछ ऊँच नीच होइ गए, तब तुहूँ का एतना मन मा नाई रखे के चाही वका। चलो दू लोटा नहाए धोए के अपन दू कौर खाए लियो प्रेम से, अब दिमाग ठंड होइ जाए भैया, यही में नाई कीन जात। फिर वह जबरदस्ती बतुआने तोहरे सब मिलके, बियाहन से यह परिवार भर मिलके हमरे साथे जास्ती कर रहा है। हमरे जतना बरतिहा रहे, बया रहे, वह बेचारे हैरान होइ गए, पूरे इलाका भरे में बेइज्जत होइ गए। और ओकरे बाद में चले है अब हम नौटंकी बतुआए। शुरू से, जहिया से हमार यह घर में आवाजाही भय, तहिया से खाली झलते बाटेन हम। अब नाई आवे चाहित हम, हमें जाए दियो बस, चुप्पे रोको भर ना। एक ठो बिटिया देहे हैं, तवन दयु के रची, वका भगवान साक्षात अपने हाथे से बनाइन है, नकचढ़ी उ। मने अब ओकरे जबानी कब्बो सोझ शब्द तो रहता ही नाई है। दिन भर बैठ मोबाइल चलावे, 15 दफा कपड़ा बदले, मस्किनवा और छपिया भिटिया घूमे उ। दिन भर खाली वह मोबाइल में रील सरकावत है बैठ के अंगुरी से। हमरे अम्मा बप्पा बूढ़ बुजुर्ग अपने हाथे लइके पानी पियत हैं। हाँ, हम कुल माने में हैरान हो चुका हन। अब हाथ जोड़ के निवेदन है कि फालतू हमें बोले पे मजबूर न करो, जाए दियो यहाँ से अब। तो दमाद जी, अब तो तू सीमा पार कइ दिहो। हम कुल सुन सकित है, अपने बिटिया के बुराई बिल्कुल नाई सुन सकित, एकदम सुनिन नाई सकित। तो अब तू हमार बात सुनो, हम तोहार गोड़ पूजन है भैया, मूड़ नाई पूजे बाटेन। और अब यक्कहु शब्द अगर एकरे फालतू तू बोल दिहो, तो इज्जत आबरू यक्को ढाई उठा के राखब भर नाई तोहार, हमका बताई देत है। यही से हम मुँह बंद कर लो, इज्जत से चल के नहाओ, ठीक है? नहा लियो, धो लियो, दुई कौर खा लियो, अपन मेहरारू ले लियो, जाओ। फालतू बतकही भर न किहो अब बिल्कुल मेरे मुहारे ठाड़ होई के तू। नहीं तो तू करबो का हमार, हाँ? का कइ लेबो तू हमार? यस है कि हम्मै हियाँ अकियल भर न समझो। गजोधर पांड़े हमार रिश्तेदार हुए। अब जब फोन कइ दिहन गलती से ना, तो 150 मनई मिल के अइहैं और तोहार सारी अकल निकाल के बहरे धइ देहैं। फालतू तुहू न बोले हमसे। जब हम संझावे से कहित है, चिरौरी करित है कि हमार परिवार बहरे करो, हम जाई यहाँ से, काहे जबरदस्ती हमें रोके हुए हैं? काहे के रोके तू? जब तोहरे कदर नाई करे आवत मनई के, तो तू काहे के रोके परिवार भर मिलके? का तू नाई जानत रहो? चले हो बड़के अनजान बने, हम मशीनी भाग गए, तू संझा खाना खाते मान 1 मिनट नाई तू बैठो हमसे बतुआए। और तोहार लड़का एक ठो सारू बददिमाग बदचलन ससुर, संझा से हमें दुखी किहे बाय। ओकरे ऊपर से चले हमसे गर्मी जकर तुहें खरीद लिए भरे हैसियत है झंझटी पांड़े के। और मजबूर न करो हमें बवाल करे में, ठीक है ना? बवाल सही में होइ जाए अब। अब तो ई मामला ज्यादा गंभीर हुआ देखाए पड़त है। तबलदार, तू नौ होइ जाओ अब। कहा मान लियो, तू नौ होइ जाओ, तू ही संतोष कर लो भैया, नाई बात होइ जाई गड़बड़। ठीक है, गजोधर पांड़े बड़े बवाली मनई हैं, जमींदार आदमी हैं, और उनके बाती के केहू काट रहत वहत नाई। वह अगर हियाँ आइ गे तो बवाल नवो होबे होई तो होइ जाई ठीक से। यही से तोहरे हाथ जोड़ के निवेदन है, तू ही गम कर लियो दुई बात। अब रिश्तेदार हुए, तोहार मान बाभन हुए, मन तू करबो का? संतोष कर लो भैया, संतोष के पेड़ में अमृत भरत है भैया। हाँ हो तबलदार, जाए दियो, माटी डारो, जौन भय तौन होइ चुका है। गलत तो खैर करबे किहे बाटे तोहरे परिवार भर, उतना बेचारे के दुखी किहे हियाँ महारे रोक के। और ओकरे बाद में भाई जैसे अब रिस लाग गए मनई के, तब भाई रिस कोह पाप के घर होत है। दमाद जी के रिस नाई थामि पाइन, मार दिहिन, तब अब संतोष करो, घर के बात है, घर ही में कह दियो खत्म। अरे तो हम कुछ थोड़ा बवाल करे जाइत है। दमाद जी, ठंड धइलो भैया, अब माफी दियो, हम मानित है, 100 के 100 गलती हमरे है, या ससुर नाई कह पाइन, तुहें तेका तहजीब से राखे के रहा। अब आगे से कबो अइबो तो हम अपना तोहार स्वागत सत्कार करब बाऊ, माफ कइ दियो। अब चलो तेका नहाए धोए लो दुइ लोटा, अब हम अपना तुहें पानी भर के नहुआ देते, चलो, चलो, चलो। अपने लड़िका लागन सूपे मोला रहन, चलो तू नहुआ देबो तू। तीन उड़ौआ तितिर नाई उड़ते बप्पा, दुई दफा होइ चुका है। बियाहे मान तो तू दुर्गति कर डारो हमार, तो कल बिटिया पठायो आपन तो ऊ पानी भरे है कुल छेदे में हमरे। ओकरे बाद ओका लियावे आयन तो रात भर हियाँ में मर छूटन हम। तब अब रहा दो, तू अपने हाथे न नहुआओ, बहुत नहुआ लिहो हमें। अब समझा सकत हो तो अपने बिटिया के थोड़ा ज्ञान दे दियो कि ऊ हमसे तका तहजीब से पेश आवे, हमरे अम्मा बप्पा के सेवा सत्कार थोड़े कइ दे, काहे से उनके और क्यों नहीं है हमें छोड़ के। ठीक है, वही का थोड़ा बहुत ज्ञान दे सकत हो दे दियो, हमें रहा दो, हम ऐसे जाब। अब पानी पीहैं झंझटी तो अपने मुहारन पर पीहैं, हियाँ नाही पीहैं। तब जीजा कपड़वा पहिरबो, कैसे तौलियवे लपेट के चला जाबो? जैसे ऐसा जाए को तो ले आए हैं, लियो पकड़ो और जाओ। तब माफ करो, हमसे गलती तब होइन गए है जीजा। अब कबो यन्हे जब हम लइके आई विदा कराए के, तो अपने लाइब तोहरे मुहारे छोड़ जावा करब जीजा। गलती होइ गए हमसे, हम माफी मांगित है। नहीं, नहीं, हम ऐसे जाब, तौलिए लपेट के जाब, ठीक है? हम कपड़ा लत्ता वो तू धइ लियो, कौनो जरूरत नहीं है हमें, ठीक है? अब रही बात लावे ले जाए के, तब भगवान से मनाओ कि दोबारा यस नौबत जिंदगी में ना आवे, ठीक है? अहमियत ना करो पांड़े जी, आखिर कपड़ा लत्ता पहिर लियो, दिकौर खाए लियो, तब चलो। गलती होइ गए हमरे सबसे, क्षमा करो हमें। जब तुमसे हम कहन नहा सबरवा कि जाओ बाल्टी, लोटा, साबुन, तौलिया कुल ले आओ, हम नहाए ले दुई लोटा, तब तोहरे बयाज बहात रही। तो तू ले आए होती तो मामला यहाँ तक पहुँचत काहे? अब चलियो है बिना मतलब के तू ई आंसू बहावे। यही से हम कमजोर पड़ित है, नहीं तो का कही जाइए। कही तो है गलती होइ गई, अब चलो नहा लियो, खा लियो दुई कौर, ओकरे बाद तब चलो। ठीक है, चल जाओ, बाल्टी लोटा लेके आओ, जाओ, जाओ जल्दी लेके आओ। तबलदार, तुहें सबका पहिले नो नहीं राम पियारी का बलाए का आगे कइ दिया रहा, और आपन ढंग से नहुआ धोआ के नहीं तैयार कर देती, तो तोहरे सब समझ पउतै नाहीं है सही बात कुल। चलिया है बिना मतलब के उख मत जुअत्या हो। साल, साल डेढ़ साल से साथे रहत बाटी, तो वह कुल जानत बूझत हियन का आदत, समझाओ या का? अब हम का जानी कि सार एतना बड़ा सनपति है कि गोगवई कहिया मार आन्हर कइ दिए। नाई जान पाइन तानी कहो मैं बानक रहबे न किहिस, नाई तब यह करबे किहे होइत। सनपतिहा नाहीं है, खर मनई है। खर ऐसे है कि मेहनती है, तमाम अपने बल पौरुख से संपदा बनाए है, कमात है दुनियन रुपया। तब जस मनई खर होत है थोड़ा। ठीक है, खैर, अब जौन भय तौन भय। गोगे भैया, चल जाओ मस्किनवा, कुछ दवाई दरमत लइ लियो आपन। तोहार जीजा हुए, हद भय नहीं कहे। जीजा उजा रिसिहा परत हैं तो मार दिन करत हैं। ओकर बहुत ढेर फिकिर न करो तू, ठीक है, जाओ दवाई ले आओ। हाँ भैया गोगे, चलो तुहें रुपया दे दिए, जाओ दवाई ले आओ, प्रेम से ओका खाइ लो, बैठिकाए जाबो। तो भैया, ये स्टोरी यहीं तक रहा। अगर वीडियो सुंदर लाग हो तो का लाइक करो और कमेंट करो, और हाँ, चैनल सब्सक्राइब कर लेन करो भैया। जैसे हमार तोहार जौन कनेक्शन है, थोड़ा बड़ होइ जाए। यानी वीडियो डाली तो खट दे मोबाइल में पहुँचो, देखो, आनंद लियो। अब चलित हमें सब अगली स्टोरी में फिर मिलब।